तो नमस्कार मित्रों, जैसा कि आप लोग जानते हैं, इस समय हम तरफगंज, गोंडा जनपद के तरफगंज तहसील के अंतर्गत ग्राम सभा गभौरा में मौजूद हैं। गभौरा, हाँ भैया, और गभौरा। हम जुड़ चुके हैं, ये हमारे काका जो वीडियो बनाते वक्त ऐसे हाथापाई ये दोनों लोग करते हैं, ऐसा सीन बनाते हैं, लगता है ऐसे मारपीट हो जाएगी। तो आइए हम इनसे बात करते हैं। सर, आपका क्या नाम है? तू चाहत हो, हो जाए, चाहत हो कि हो जाए, ई का लगाए हो? ई का हाथ हो झूठे के है, वहाँ कुछ है? यही में बोलो, यही में पूरे देश में जाए, पूरे देश में। अच्छा, ये महा बोलिए, हाँ। पूरे देश में पहुँचे। हाँ, बोलो। ये का नीचे कर लियो, हम वैसे बोल देते। आपका क्या नाम है सर? जैसा है, हमार नाम है देवबकर मिश्रा, ग्राम गभोरा, पोस्ट धनौली, जिला गोंडा, तहसील तरफगंज, थाना उरी बेगमगंज। चलो, नाम बतावे ताई धन्यवाद आपका। ये हमार पता हुए। अच्छा, तोहार पता हुए। हाँ। तो जैसे नाम बतावे ताई आपका धन्यवाद, लेकिन हमका ई बताओ, जो मोदी जी नियम लगाए नहीं, यूजीसी काला कानून, हाँ। एकरे बारे में आपके का कहना? यका वापस ले लिए, यका वापस ले लिए, ना तो बाभन ठाकुर रहे ना कहीं जाए खड़ा होइए, काहे मारा जाए। हाँ? हाँ। ये मान छोट वर्ग आगे बढ़ गई हैं। छोट वर्ग मरी है। हाँ? वो रहे न दे हमको। हाँ। हाँ। तो बहुत खराब कानून। जितना एक्ट बना है, आज से लेकर देश आजाद हुए तक, हाँ। ततना सब छोटन के ऊपर एक्ट बना है। हाँ। कहूँ बभने ठकुरे, कहूँ जगह ना है खड़ा हुआ, तो कहाँ जाए? आरक्षण तो छोट कहाँ जाए? सब उन्हीं के लिए है। ये कहाँ चला जाए? का इनके हम गरीब नहीं है? सही कहा। बोलो, इनके हम गरीब नहीं है? हाँ। जे देखो ते गरियावत है बभने ठकुरे, जे देखो ते। तो काला कानून वापस हुए। वापस हुए चाहिए का। काला बहुत गलत बना दीनी। 100 काम नहीं करो, एक ठो खराब कर दियो, जात जात। बस सब बेकार। बेकार। अभी ज्यादा जान तो का की नहीं। योगी बाबा के ऊपर नाराजगी है, ऐसे नाराज होके यका बनाई नहीं ऐसे कि वो बदनाम हो जाए, हाँ। दोबारा ना जीते। का हो मोदी, का ए मोदी चाचा, हमनी लोग के ना रहा देबा, ना रहा देबा, निकल जाई जिलवा छोड़ के। कहाँ चला जाए? पाकिस्तान?